क्या मैटर है? अरे कुछ नहीं मुखिया साहब, आइस फाइस खेलत रहे बस, और कुछ नहीं। तो आइस फाइस खेलना तो मामूली बात है बे। आइस फाइस मतलब समझबो नहीं करते है तू। अरे आइस फाइस होगा तो गोहार ना लगावे चाहता है और का? जहिया से सोचले रहनी मान मदहोशी बहो। मुखिया। अरे चौकीदार, क्या कर रहा है बे? हाँ, कुछ ना, कुछ ना, का करते है, रखावत रहे हैं, जनता यहाँ पहरेदारी का काम है। तो हम भी रखाऊं यहाँ पे? ना। कुर्सी लाएगा? अच्छा, हाँ। साला दिन भर बैठे बैठे तेरा। अरे मालिक, वाली बात नहीं है जो तू सोचता है। तो क्या बात है, बता ना। अरे गाँव जाए के रहन, छुट्टी उट्टी दे देते, चला जाए। अबे यार, गाँव चला जाएगा तो यहाँ कौन देखेगा? का बताओ ता, छुट्टी ना देवे, आज तो तनख्वाह उनख्वाह देवे नहीं करते, दे दी। अरे यहीं पे रह ना, क्या करेगा गाँव जाकर? वहाँ पैसा खर्चे होगा, हैं? छोकरियों के पीछे पैसा बेकार करेगा वहाँ जाकर। अरे हम बहुत शरीफ आदमी है, बतावत है, बियाह करबे नहीं भाई, तू बतावत है छोकरी के। तो क्या मतलब है शादी विवाह करने का? फालतू पैसा खर्चा होता है ना उसमें। हाँ, यो सही कहत है। तब ये टेंशन ऊपर, मैं तो जानता हूँ ना, फंस चुका हूँ शादी करके, इसलिए बता रहा हूँ तेरे को। अच्छा। हाँ। चलो ना करब, हमें का बा, बियाह सियाह करबे नहीं करब। ठीक है, इधर ही रहने का, ठीक है, कहीं जाने का नहीं, घर पे रहने का, कोई आए जाए आजू बाजू देखते रहने का। तो हम गोलियां की खरीद देते हैं, का दे, निपोरवा देखा भी ना का। अबे गोली से क्या, बंदूक देखेंगे तो पब्लिक वैसे भाग जाएगी, कोई नहीं आएगा ना तेरे बाजू में। कौन हो ये मार बूर के भाग जाइए तो हम एका बंदूकिया ले घूमते रहबे, मैं अच्छी गोली लाग दे देते हैं। अरे अभी जा रहा हूँ ना, लंदन जाने का है मुझे, मीटिंग है, ठीक है, इधर ही रहने का, मैं जा रहा हूँ, थोड़ा मीटिंग है, तो शाम तक आ जाऊंगा वैसे। जा फिर। हाँ, कहीं जाने का नहीं, कोई आए जाए वो खबर सूचना मुझे तुरंत देने का। हाँ ठीक है, ठीक है साहेब, दे दीजिए। मैं जा रहा हूँ, अर्जेंट है। हाँ, अर्जेंट, ठीक है, जा। हाँ ठीक है। मार पूरा मूड दही कइ दिहिन। बहुत परेशान है कि मार मूडे खराब रहत है। का दिन मूड खराब होए तो भाग गया यहाँ से। रेलगाड़िया चलावेला बलमुआ, टूटल बा हमर लाल झंडी। अरे, कहानी कैसे गनुआ रात भुला जाए थे। चल तई आराम कर ली यार, तनी से मारे यहाँ बताए चला जाए पूरा। अरे कहाँ, कहाँ? ओ साहब कहाँ देखा के कतो जाओ आज इन? हमका घूमे जाए के घर देखा ना। घूमे का जना कौनो वो कुकुर घूमत है। नहीं, हमका देले ना लागी, हमका नहीं देखे के घर देखा, हम जाते ही। घर देखा बिना हम हबे ही जा। हमका लागत है आज मलिको हमरे ने। ना मूड खराब हो गया, घर रखाई हम। जिंदगी नरक हो गया है। हमका लागत इनके पतोहिया है का यार। चलिए अपने साहब से बताई, बताई। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा मेकअप। भगेलू, भगेलू। साहब, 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 नहीं के, मारा मुंह खराब कर दिया। क्या कर रहे हो यार तुम? यार, सोवा दे कर यार, हम तो कमरे साहब आइए ना यार। अरे, कहा थई, मुखिया के पतोहिया जौन रही ना, वो वहीं बैठ के कौनो लौंडा के साथे बतलात ही। चुप रहता है यार, सही में? सही में। नाही यार, मजाक करते हैं। अरे यार, मजाक ना करते, हकीकत में चलो दिखाई तो का। चल दिखावा। हाँ, चलो। हमको विश्वास है, चलो, चलो, देखत हैं। कबे का करत हैं? कुछ नहीं भैया। चला, चला, साहब पहले बुलाओ तो, चला। कौन साहब? इनका दोनों जन के लिए चला। चला, चला, चला। नहीं बुलाया नहीं मैं। चला, पहले तो काम बताओ, चला। अरे भैया, हम कुछ नहीं कहे हैं। हाँ, का तो हम जानते कुछ ना, का आइस पाइस खेलते रहे हैं। तू जा अंदर। अरे, इनका सबको अंदर करो पहले। हम जानते भैया, तू आइस पाइस खेलत रहे। अरे ढकेलू साहब, जाए दे हमका यार, उन्हीं बुलाए रहे फोनवा कइ के, हम अपने आप थोड़ी आए रहे यार। अरे हम कहते खाना बनता, खा जा, जा। अरे पेटवा भरा है, हम खाबो, अब जाए दे हमका। अरे बैठ, बैठ, पहले बैठ। सुखा साहब के लगे फोन मिलावत ही। तब वो कहीं आवे यार, का पहले का कोडवा खोला। तो कोडवा नहीं पता है हमके। ला, खोल लीजिए। लगावा। साहब, हाँ साहब, वो का पतोहिया, वो पकड़े रहे हैं। ले, नहीं बात करा, हम नहीं जाने। अरे साहेब, का कहती, एक ठी पता नहीं कहाँ से लौंडा आ रहा सर, वही तोरे पतोहिए के साथ बैठ के बतलात रहा मैं। पता नहीं का का बतलात रहा, भाई देखे तो इनका बताए भगेली का। हम का जन कहा करा, का हमका बताओ, हमका का नहीं बताओ, जा, वधिया। पहरेदारी करा था, तोका नहीं पता है? फोन मत काट दे करे यार। अरे ढकेलू साहब, जाई हम। रुको, रावण साहब आवत, आ मिले जा, जा। अरे यार, अइहें वहीं यार, मरिहें गरिहें। जाई दे यार ढकेलू। साहब, चाहिए ये बना ले, तब तक साहब आवत है। चाहिए ना, तो वो सब बना ले, हम वैसे मजाक करते तो सारे नहीं कि चाहिए बना ले, वैसे कहा तिखन में खाई के। अच्छा, ये तो बता। ये कहाँ भटका जाता? अरे जा दे भैया ढकेलू। अरे भाई, जा दे शांति से बैठे रहा, नहीं तो हम बताओ तो का। वहाँ गोली मार देबे, हम वही दिन खराब करे है। अरे ढकेलू साहब, जा दे भाई, मुखिया मनई का तो मार मूड डारेन तो। का करा जाए, मुखिया साहब बहुत लेट करने का है। आवे में। तू यार मूड जिन खराब करा करे। अरे यार, खड़े खड़े मार टांग पिराए ला। जा तू अंदर जा, जा सोई जा। ठीक है, हम जाते हैं। Bye bye. ढकेलू, हमका जा दे। अरे देखा यार, जब तक हमारा बात व्यवहार रहन तब तक ठीक है, तू गलत है, गलत करे है। अरे यार ढकेलू, का भाई बंद है यार, समझा करा यार। यार देखा यार, अच्छा तुहिन बतावा, केउ घरे में अगर उ करबे तो बुरा ना लगे केउ का? बुरा लागे, बात सही है, लेकिन हम तो दोस्त ही ना। यार देखा यार, नौकरी के सवाल है यार। अरे यार, वो मुखिया है ना यार, मुखिया की तरफ है। हाँ, चौकीदार। हाँ, हाँ साहेब। क्या मैटर है बे? हाँ? क्या मैटर है? ये नहीं जाने कानी क्या करे हैं। साले, यहाँ देखभाल के लिए तुझे बैठा के गया था, मैं उससे क्या पूछूं? अब का करी, अब चली गई है तो हमका बिना बताए कहिए कि जात है घूमे, तब का करी? कौन गया था? का पता भैया, और कौन गए रहे। तो जाने क्यों दिया तू? हाँ, चलो रोकी तो वो कहा कि मैं बोल के गया था ना, कोई यहाँ आए जाए उसकी सूचना हमें देना। अब का करी, चली जाए सब, अब हम इनका करबे करबे। क्या मैटर है? समझे कि नहीं? इधर आ बे। हाँ मुखिया साहब। खड़ा हुआ यहाँ, नहीं तो बाद में। क्या मैटर है? अरे कुछ नहीं मुखिया साहब, आइस फाइस खेलत रहे बस, और कुछ नहीं। तो आइस फाइस खेलना तो मामूली बात है बे। आइस फाइस मतलब समझबो नहीं करते है तू। अरे आइस फाइस होगा तो गोहार ना लगावे चाहत है और का, समझ जा करा। गोहार का लगउबे? अरे हम गोहार लगा दे, ये खुदे गुड़ खिलावत है। गुड़ ना खा, कहाँ गुड़ खिलाई थे? गुड़ कहाँ गुड़ खाई थे हम? साले तो कैसे खत्म हो गया घर का पूरा, जितना एक ड्रम गुड़ था, साला पूरा खत्म कर डाला है। अरे वो गुड़ नहीं मुखिया साहेब, तोहरे पतोहिए के साथे गुड़ खिलावा से। झूठ जिन बोला करा यार तू। सही बोलत ही, झूठ ना बोलत ही मुखिया साहेब। हमारे ना रहने पर यही करता है बे। नाही, ये झूठ बोलता है, ये साहेब, मुखिया साहेब। कवन सबूत है मुखिया साहेब, पूछें आप। अरे, ओसी पूछ लिया। मैं तो उससे बाद में बात करता हूँ, पर तू बता। साहेब, इन्हीं के रखे हैं ना, इन्हीं गुड़ खिलइहें, तो बहरे वाले तो खिलौबे करिहें। हाँ, बतावा था, झूठ जिन बोला करा। क्या झूठ बोलत ही मुखिया साहब? मुखिया साहब, हम झूठ बोलत ही? चला, तू मिला तोका हम बताई थे रास्ता में। ठीक है, कौनो बात नहीं है। देखा मुखिया साहब, हम कुछ जाने तो ना, हम तो आपन ईमानदारी से करी थे ना, देखा, पर जौन सजा देखो दे। क्या किया बे, बता। अरे मुखिया साहब, कहा तो ही आइस पाइस तो पूरी दुनिया खेलत, हमहू आइस पाइस खेलत रहे, वही में तो आप मनई गए, हमका पकड़ के लेके चला आए। अबे यार, जब आइस पाइस हो रहा है तो क्यों उसमें पकड़ने की जरूरत है, खेलने दो ना। आइस पाइस खेला जी? और क्या, सभी खेलते हैं यार। हमका थोड़ी पता रहा, हम कहे दूसर कुछ समझ जाए। चल। पूरा यार मीटिंग की पूरा सत्यानाश कर दिया। अरे आरी में आइस पाइस खेलत रहा है। तो और का घर में खेलेंगे? अच्छा, सही कहा था। ठीक है, जा, मुँह आज के बाद, मुँह जा फिर आइस पाइस खेले। अरे खेलना तो मामूली बात है ना। चल। खेलो। चली मुखिया साहेब। हाँ, जाओ, जाओ, निकलो। जय राम बाबू साहेब। जय राम, निकलो। दाता की जय हो। ए यार, पूरा मीटिंग की अरे, मऊ बुला ले कर, अब आइस पाइस खेले थे तो। मऊ आ गया। ए यार, चौकीदार। पता रहन है का? तुम भी साला पूरा मीटिंग कैंसिल करके आना पड़ा हमें। मैं सोचा क्या बात हो गई है, बताता भी नहीं पूरी बात तू। अरे हमका का, हम कहे कि दूसर कुछ समझ ले, हम आइस पाइस हम थोड़ी जानते हैं आइस पाइस खेल। चल जा चाय बना के ला। चाय पे पता ये का, हम कौन चाय बनाऊंगा? बे जाएगा अंदर से लाएगा ना। अच्छा, अच्छा, जात है, तो औरे मूड खराब कर दिया।